आवा, आवा मौसा जी, आवा। पहिले रखी अपन चूतर, देखाई हम अपन मूसर। हे रे सरवा, पहिले रख हमार गोड़, नहीं तो तोरे मौसी के देब हम छोड़। कैसन मौसा जी? मौसी के छोड़े के बात करत है यार? तोरे मौसी के चाल बहुत खराब बा। ए मौसा, जबान संभाल के बात करा। तोरे मौसी के बारे में बोल का होते है, ऐसन टेढ़ होत है सरवा, जैसे तोरे गाड़ी में बम फोड़ दे। 1000 गुलाम। जिंदगी भर बना रहा तू कसाई, आज तोहर गाड़ मारी हमार छोटका ई भाई। हे पकौड़िया हे, अगर हम अपन सच्चाई बताए देब ना, तो तोर गाड़ फाड़ के समुंदर होइ जाई। बतावा मौसा जी, बतावा, आज हमहू सुन लेई, हमार मौसी गलत है, तू गलत है। नाही रे झुरिया, पहिले हम मौसा के तनी हरदी लगाई लेई, ताकि मारे के बाद मौसा के भभाए ना। हमरे ना बेटवा, तोहरे भभाई। अब पहिने दूनो भाई ला हरदी लगाई। हे मौसा हे, जब से हमरे मौसी के शादी तोहसे भय बाटे, तब से तू ओकर इज्जत लूटत बाटा। नहीं तो हमार मौसी इतनी सीधी बा, तोहरे गाड़ी पे लात मार के ना चल जाए, तब बताया। अरे सरवा बकलोलवा, दिमाग हो कि गुड़े के खान हो रे? तोरे मौसी के इज्जत हम ना लूटब, त का हमार पड़ोसी आके लूटी? ए मौसा जी, हमरे मौसी के भरी जवानी में विधवा बनाए के छोड़ दिहा। अपने घरे खाना छोड़ के दूसरे घरे खाना खाए जाबा, त कैसन लागी? हमार मौसी कैसे बर्दाश्त करी? हे रे सरवा, तोर मौसी कम नाई बा। जौनी दिन खाए के करी हमार बकरा, आ उही दिन कह लेई हमसे उ लफड़ा। ए मादरचोदवा, अब तक हम चुप रहे, अब लेकिन बोलब, त बाप है कि पाप है? हे रे सरवा, हम तोर बाप हई कि तै हमार बाप है? जितना तै छोट बाटे, उतना तोर जबान तेज निकलत हौ। जैसे सरवा मुँहे से आवाज ना, बाज निकलत हौ, जवन की पूरा गाँव बिहान महकी। देख ले रे छुरिया, हमार लड़का होई के सरवा हमें गाड़ फाड़ गारी देत बा। ए मौसा, लड़कवा तोहरे न बा, जैसन बाप वैसन पूत। मारब एक लात, अब्बे देबा ही मूत। पकौड़िया, अपने मौसी के समझाए लेहे, नाहीं त अगर तोरे मौसी के हम ना छोड़ देहे, तब तै का कहे। ए बाबू, ए, अगर तू हमरे माई के छोड़े के बात करा, तो तोहार गाड़ फाड़ दे, तो तोहार कपार फाड़ दे। हे रे, हे सरवा, हे, त हमार लइका है कि हमरे पड़ोसी का है रे? ए पकौड़िया, हे, धर तो मौसा के मार के मूस बनाए दे। आओ तो, कहबा मौसी के हमरे, हाँ? कहबा? कहबा? हे रे, हे, झुरिया और हे पकौड़िया, एक बात सुन ले हमार, तोहने अपने माई के दूध पी के ना बड़ा भय, तोहने सारे गुलरी के दूध पी के बड़ा भय। जवन अपने मौसा के तोहने एक भी बार ना उखाड़ सकता। ए मौसा, हे, हमरे मौसी के छोड़े चाहत है, छोड़ दे, लेकिन तोहरे जैसन भतार हमरे मौसी के बहुत मिली है। हमरे जैसन भतार मिलब तोरे मौसी के बहुत मुश्किल हो। हे मौसा, हे, तू बार बार कहत हमरे मौसी के छोड़ देब, छोड़ देब, ऐसा लागत बा तू हमरे मौसी के खूंटा में बांध के रखे बाटा। ए बाबू, ए, जब हमरे माई के तुम्हें छोड़ाई के रहा, तो धरती में हमें काहे लेके आया? का भय मौसा? बोला, बोला, अब जवाब दा। का भय? तोहरे पिछवाड़े के हवा आवे जाए लग का? हट रे सरवा, हट। हम घरे अपने जात बाटी। जब ई सारा हमार लइका होई के बार भरे के हमार इज्जत ना करत बा, तो तोहने सारे हमार इज्जत का करबा? बार। ए मौसा, ए, आज फैसला कइ के जा। पहिले तू यहर वहर मुँह मारा बंद करा आपन। कुल गलतियाँ हमरे मौसिये के रही का? ए रे छुरिया, हम जात हई, लेकिन एक बात याद रखे, अपने मौसी के समझाई ले, नहीं तो अंजाम फाड़े फड़ाए वाला ना होइ जाए, समझ जाए। जय राम जी की।